परछन को निकली जो सासू सुहागिन, परछन को निकली जो सासू सुहागिन, परछ ला हो बन्नो धीरे धीरे, परछ ला हो बन्नो धीरे धीरे। होए चाहे जौन, बड़कनू शादी बहुत दिन पे कीन, लेकिन मेहरारू बहुत सुंदर पाइन, बहुत खूबसूरत। हाँ जिज्जी, ई तो बतिया मानही पड़ी, बहुते सुंदर ही। हाँ, अरे तो हमार पतोह लाखों में हीरा है, लाखों में। हाँ चलो, हमरे पतोह के अंदर लेके चलो, चलो। बताओ भला, सासू माँ से कहेन अपने कि गैस वैस कुल निकाल दियो। आखिर में अम्मा हमार दिहे बाटे gas, washing machine, fridge, cooler कुल दिहे बाटे। अब अम्मा से कहेन अपने कि गैस निकाल दियो, कहीं नाही, हमरे चूल्हे पे खाना बनत है, चूल्हे पे जाके बनाओ। अब बताओ, चूल्हे पे बनावे का आदत ही नाही है। ये अम्मा अपने याद करत रहन, फोनो आई गए। हेलो, हाँ अम्मा, नमस्ते। और अम्मा, और हाल चाल ठीक बा? नमस्ते बहिनी, खुश रहा, खुश रहा, जिया नीके रहा। भगवान दू दिन हाव पूतो पलो, भगवान लड़के बच्चे जल्दी दे दे, गोद भर जाए। अरे अम्मा, अभी एक्का दिन भय बा बियाह भय, तुरंते आशीर्वाद देवे के चालू कर दिहू। और बताओ, का हाल चाल बाटे? ठीक बा बहिनी, इहे जब से तू गए हो घर बहुत सुन सुन लागत है, कांटे दौड़त है, मन नाई लागत है। ये अम्मा, मन हमरहू नाई लागत है, लेकिन अब जौन है रीत रिवाज है कि बिटिया के नैहरे केतना दिन रख सकत हिन। हाँ, और अम्मा, तहार तबियत ठीक बा? हाँ बच्ची, कौन ठीक है बा, का बा, तुहे कौनो चीज के वहाँ दिक्कत सासत नाई बा ना? नहीं अम्मा, कौनो चीज के दिक्कत नाई है, बहुत अच्छा परिवार है, बहुत अच्छा घर है यहाँ। बताओ भला भाई, अबहीं एक दिन भय बियाहे के तुरंत फोने पे चिपके शुरू कर दे। हाँ, केसे बतियावत हो इतना? अरे, अरे सासू अम्मा, हमार मम्मी हुए। चलो ठीक है अम्मा ना, तुमसे बाद में बतियाबे, हाँ? कौनो बात होई का बहिनी? नहीं अम्मा, कौनो बात नहीं है, रखा फिर बाद में बतुआ। बताओ, अभी नहीं एक दिन भय बियाहे का, कौन ऐसन कमी होई गए कि रात भर, दिन भर महतारी चिपकी रहत हो, हैं? जब देखी तब फोनवा आवत है, ये तार संस्कार हो, ये संस्कार देगा बाटे कि ससुरारी में जाओ, काम में व्यस्त हो जाओ कि हरदम फोनवा बतियाओ। अरे सासू अम्मा, एमे संस्कार के कौनो बात है? अब महतारी हो फोन करी, बतुआई लिहन। ऐसे में जबान हमसे कम लड़ाई हुआ और जल्दी से 5 मिनट में खाना बनाई के ले आओ और दाल चावल नहीं बनी, खाली नेनुआ और रोटी बनी। सासू अम्मा, जानत ना रहन, दाल उ चढ़ाई दिहन है। ऐसा ना, अब गलती कैलू, कैलू, बिना पूछे अब हमसे परमिशन लिए खाना ना बनाऊ, पहले हमसे परमिशन लेके तब खाना बनाऊ। अच्छा, अच्छा, ठीक है सासू अम्मा। देखो भैया, बहिनी, दीदी लोगन, बताओ, शादी के बाद अपने महतारी से क्यों नहीं बतुआ सकत? अगर महतारी से बतुआए लिहन तो कहो में संस्कार कई। ई सासू अम्मा तो अजीबे लागत ही। आ ये का बिना परमिशन के खाना ना बनाओ, जौन हमार मन कही हम नहीं बना खा सके। ससुराल आपन नहीं, हमार घर नहीं हो। देखो दादा कैसन, इन्हें देख के तो लागत है टेढ़े हैं, देखो जीवन कैसे व्यतीत होता है। सासू अम्मा, लो खाना खा लो, खिचड़ी तैयार हुई है। ये 12 बजवा तो खाना लेके आई हूँ, यह टाइम हो, जब दिन रात बतवाइबू फोने पे तो टाइम कहाँ मिली? सासू अम्मा, अभी 10 बजत है। बकवास ना करो, लाओ खाना। नमु, नमु, नमु। वो अम्मा कही थे ना कि फ्रिज व्रिज निकाल दो, जो ठंडा पानी पिए के मिले, और कुल मिक्सर उक्सर निकाल दो, हाथे से मसाला पीसे पड़ते है, गैस चूल्हा निकाल दो, कुल सेट हो जाए, चूल्हे पे खाना नहीं बनाए मिलत अम्मा। ऐसा ना, हमरे लोग फ्रिज के पानी नहीं पिए रहन। हाँ, ना मसाला मिक्सर से पीसे रहन, सिल बट्टा से पीसे रहन, और खाना चूल्हे पे बनावत रहन, वैसे तुहू बनावे के है। अरे अम्मा, आप लोग के राज में बहुत कुछ नहीं होत रहा है, तो अब जमाना बहुत बदल गया है। आ चली जाओ हमरे नजर के सामने से, हमार जवाब कम दिया करो, और नहीं तो हमार गुस्सा बिन देखे नहीं हो, जब गुस्सा फूटी तो नहीं पहचानत कि बेटवा पतोह की बिटिया हो का होए। अरे का होई गई अम्मा, काहे चिल्लात हो? ऐसा ना, अपने मेहरिया के ले जाके समझ लो कि हमार जवाब कम देतनी, और नहीं तो बहुत बुरा हो जाए। लटर लटर हमार जवाब देत है। हाँ, और कह दो घर में जैसे काम होत रहा वैसे होई, मॉडर्न ना हो जाए। कहो मोटका, काहे दिमाग खराब करत हू? हाँ, जौन जैसे अम्मा कहत ही वैसे करो चुपचाप। अम्मा कहे जहर खाई ले तो जहर खाई ली। हाँ, जब अम्मा कहे तो खाई लियो। जाई तो तुमसे बतुआही लायक नहीं है। ना निकालो गैस चूल्हा, ना निकालो वॉशिंग मशीन, ना निकालो फ्रिज, कोनो बात नहीं है। लेकिन अगर नहीं करबो तो हम इतना मेहनत नहीं कर पाई। अरे अम्मा, अबिन बियाह के 4-5 महीना तो भा है, धीरे धीरे सुधर जाई, आदत पड़ जाई। वही भलाई है, कह दो घर का मालिक हम होई, जैसे हम कहा वैसे होई। ठीक है अम्मा, ठीक है। दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है, इनाम दिया है। तूफान में हमको छोड़ के साहिल पे आ गए, साहिल पे आ गए। ना खुदा का कोई हमें नाम दिया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है, इनाम दिया है। दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है, इनाम दिया है। अरे ये मोटका, काहे मुंह फुलाए के बैठी है, हैं? हलो हई साग सब्जी जाए काटो, काम करो। मुंह ना फुलाए के बैठी तो आ का करी, हैं? का करी? हमार बियाह कई का जिंदगी नाश होई है। अगर जाने होई तो दहिजरा पूत तुमसे बियाह ना किए होइत हम, हाँ। ऐसन है, हमसे बकवास ना करा, हाँ। हरदम बुरइया करबू, हरदम बुरइया करबू हमरे घर के। जैसे लागत है यहाँ नाई वहाँ बेड़ा पार होइ जात है तहार। घरवा नाई बेड़ा पार हुआ था, यहीं हुआ था ना। अरे निकाल दो घरा से, कौन जरूरी बा रखो घरा में? ये बताओ का लाए है सब्जी भाजी में? का आए बा, जोन अम्मा कही है उहे आए बा। अरे नास भए, कब्बो जिंदगी में अपनहू मन कै लाए हो कौनो चीज? बताओ, खाली तोहरे इहाँ नेनुआ तरुआई बनत है, खिचड़ी बनत है, एकरे अलावा और खाना नाई बनत। का हमरे सबका मन नाई होत है कि हमरे सब खाई मेर मेर, हाँ? और हम प्रेग्नेंट ही, और हमार बहुत उल्टा सीधा कोई चीज खाए मन करता, चटर पटर वाली चीज। अरे सही मोटका, हम पापा बने वाला है, कहीं पहिले काहे नाई बतायू, लेकिन कुछ चटर पटर नाई खिया सकी जब तक अम्मा नाई कहिहैं। अम्मा से पहिले बताइब तबे। अम्मा से पूछ के अपने लड़िका पैदा करत हो, हाँ? कि जब तक वह इजाजत ना दिए रही लड़िका ना पैदा करबो? तू हर चीज ये गलत समझा, तू तोरे मुँहे लागब बेकार है। हम जाइत है माई से बताइत है। जब देखो तब फोन लगा रही काने के लगे। हाँ, कौनो चीज समय से नहीं हुई, कौनो चीज समय से। अरे अम्मा, कुछ जानियो है, तू दादी बने वाली हो। चलो, बहुत खुशी का बात है कि हम दादी बने वाली है। हाँ। तो कहत रहने अम्मा कि मोटकी का कुछ चटर पटर खाए के मन कहत रहा है। ऐसा है का, चटर पटर खाए के मन कहत रहा? उल्टा सीधा बाजारू सामान नहीं खाइए कुछ, वही घर के शुद्ध देसी घी के वही खिचड़ी खाए और नेनुआ की सब्जी, हरी सब्जी हो, यह खाए और यही से बच्चा ठीक ठाक रही, अपनो ठीक ठाक रही। हाँ, हमारी ये फैसला है। ठीक है अम्मा, जौन तू कहबू है हुई। के फोन आई है, देखी तो, वही तो अम्मा होला हैंड फ्री कइके बतुआए गई। अरे हाँ अम्मा, नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। का हाल चाल बाटे? आ पेट में के हमार नाती या नतनी कैसे बाटे, ठीक ठाक? हाँ अम्मा, कुल ठीक ठाक बाटे, लेकिन जब से हमार 7वाँ महीना, 8वाँ महीना चलत बाटे, तब से हम जाना बहुत दिक्कत सहत ही, हम काम वाम नाई कर पावत ही अम्मा, हमें बहुत दिक्कत होत है। अरे बहिनी, परेशान ना हो, सबके होत है, ऐसे तोरे ही नाई। हाँ, सब पे बाटे, उजा लड़के ते जनम होत है। हाँ, जब देखा तहाँ कान लाग रहत है, कान लाग रहत है। हाँ, हरदम महतारी से बतिएबू, हरदम। और ई कौनो अच्छा संस्कार नाई हो, जानू कि नाई? ये अम्मा, हमार जब से 7वाँ 8वाँ महीना लाग बा, बहुत परेशान ही, केहू मंगाई ले अम्मा, केहू के खाना वाना बनवैया हो जाए, हम काम नाई कर पावत ही। चलो ठीक है बहिनी, तोरे सास पतोह बतुआ, हम बाद में बतुआ, हाँ? ठीक बा अम्मा, नमस्ते। ऐसा ना, हमरो सब पेटे में जब आवत रहा लड़की, हमरो लोग करत रहन, तो का कमवे छोड़ देत रहन का? अपना करा, हम केहू के नाई बलाई पाई। हाँ, बिन तार अगले महीने में डिलीवरी बा। हाँ, करा बहिन, जौन कर पावत हो, तो बढ़िया नॉर्मल हो जाई। हम जाई थे और खाना में खिचड़ी बना डारू। बताओ भला, भाई बहिन, दीदी बहिनी, केहू यह समय में ऐसे खाए पावत है? हाँ? नेनुआ रोटी खाली बनवाई है और खिचड़ी बनवाई है, बस। ये केहू खाना खाए पावत है कि चटर पटर खाए के मन कहत है? हाँ, उनके घरे आई के हमार नसीब फूट गए। हे जानत हो, आज हमरे बहुत दर्द होत है, लागत है कि लड़िका के हो समय आई के डिलीवरी के, ले जाओ हमें हॉस्पिटल ले चलो। अम्मा से नाई कहे है? अम्मा से कहेन है हो, कहा थी इसे घर ही होई जाए। हमें नाई लागत घर ही होई जाए, बहुत बहुत ज्यादा दर्द है, लागत है प्राण निकल जाए। हमें हॉस्पिटल लेके चलो जल्दी से। अच्छा रुक, चलत है, चलत है, जल्दी से चलत है, चल। सामान वामान चल पैक करते, चल हॉस्पिटल जल्दी से चल। हाँ ठीक है, चलो हो, लागत है कि होई जाए आ जाए। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, घबराए के बात नहीं है। नहीं, घबराने की बात कोई नहीं है, अच्छे से डिलीवरी हो जाएगी, लेकिन ऑपरेशन करना पड़ेगा क्योंकि बहुत ज़्यादा ब्लीडिंग हो गया है, पानी गिर गया है। आपको और पहले लाना था, ये कहिए सही समय पे ले आए हैं, नहीं तो जच्चा बच्चा दोनों खतरे में रहते। और एक बात जान लीजिए, वो पहले का जमाना गया है कि घर पे हो जाएगा। आप लोग डिलीवरी केस में कोई लापरवाही नहीं करिए, क्योंकि आजकल बच्चा बहुत सौभाग्य से होता है और किसी तरीके से बच्चा हाथ में आ जाए, यही बहुत बड़ी बात है। हाँ डॉक्टर साहब, अब ऐसन गलती ना हुई। चलो ठीक है, सब बढ़िया होगा, परेशान मत हो। हेलो, हाँ अम्मा, हाँ हाँ, वो डॉक्टर के ना ऑपरेशन करे के पड़ी। हाँ, बहुत ज़्यादा ब्लीडिंग हो गया है। हाँ हाँ हाँ, आ जाओ ये हॉस्पिटल में ही। हाँ हाँ, आओ। का भाई सुखे, काहे इतना उदास हो? अरे अम्मा, कब के ले गई हैं ऑपरेशन करे का, अभी कोनो खबर नाई मिला कि का भय, मोटका सही है कि नाई, लड़का भय, का भय, खबर नाई मिला अभी, जीव घबरात है बहुत। अब कुछ नाई जीव घबरात है, कुल अच्छे अच्छे से हो जाए, ठीक है, ठीक है से, हाँ। यही नाते कहत रहन काम धंधा करें सही से, बैठी ना रहे, नहीं तो ऑपरेशन करावे पड़ी आखिर में, यह भय। देखो भला, ई है हमार मेहरारू इतना काम करत रही है, नट्टी सुपर तक कमावे करत रही गए 9 महीना तक। अब अम्मा तब्बो गलत कहा थी कि कमावे नहीं करत रही है। अरे संजोग होत है, नॉर्मल चाहे ऑपरेशन, लड़कवा तो सही सलामत होई जाए। भगवान के लाख लाख शुक्र है, लागत है ऑपरेशन कामयाब होई गए, हमरे होई गए लड़का चाहे लड़की। अरे सुखी सुने है, और लागत है कि होई गए हमरे नाती नतनी या कुछ। हाँ, हमरे लगता नतिये भय हमरे। हाँ, हम दादी बन गए। अरे अम्मा, चाहे नतनी चाहे नाती, दोनों में से चाहे जोनो होई जाए। हाँ। मैं तो नतिये चाही। अरे सुनिए, और आप पापा बन गए, आपको लड़की हुई है, आपके घर पे लक्ष्मी जी का आगमन हुआ है। अरे देख अम्मा, देख लड़की कितनी सुंदर हमार है, हम बाप बन गए। हाँ भैया, बहुत सुंदर है, जैसे चाँद के टुकड़ा। अरे, हमको भी कुछ इनाम देंगे? आपके घर लक्ष्मी आई है। काहे ना इनाम देंगे, बिल्कुल देंगे, बिल्कुल। लीजिए नर्स, आपका इनाम। आप जैसा हम पहली बार देखे इंसान कि लड़की होने पे आप इतना पैसा लुटाए हैं। लड़की हो चाहे लड़का, हमारे घर में ही तो आई है, लक्ष्मी का आगमन हुआ है। जाइए, हॉस्पिटल में पूरा बाँट दीजिएगा, मिठाई खा लीजिएगा। ऐसन है बिटिया भई है, अब पैसा जोड़ा बटोरो। हाँ, इतना इतना पैसा लुटावत चला था। हाँ, कमात है तो एकर मतलब कुल लुटाई देबा का लड़की पीछे? जा अम्मा, तहारी भेदभाव वाला भावना नाई सुधरी। चलो घरे, और मोटका के डिस्चार्ज करा के ले चली। ठीक है, हम चली थे, तो लोग आओ। अम्मा, ऐसन है कि बहिनी हमार होइ गए 4-5 महीना का, और कपड़ा उपड़ा धोए में बहुत सासत होइ गया है, बहुत नरक होइ जात है। ना हो तो वॉशिंग मशीन निकाल दो अम्मा। ऐसन है, हमरे लोग कैसे धोवत है, जाई हाथे से धो, और वॉशिंग मशीन वशीन नाई निकली। हाँ, और एक ठे नतनी में बड़ा ऊ होइ गए है, और जल्दी से 6 महीना होइ गए बिटिया, और जल्दी से नंबर लगाए दो, एक ठो बेटउआ होइ जाए। हाँ, बिटिया घर के वंश नाई आगे बढ़ौती, यही नाते एक ठो बेटउआ होइ जाए, जरूरी बात। ऐसा है अम्मा कि जब हमार मन कही तब पैदा करब, खाली लड़कन पैदा करब बाबाई नाई बाटे, उन्हें भविष्य देव भी ऊ है ना कि हम भविष्य दे ली, पाल पोस ली, कि पैदा करे गुण है हमरे लिए, जैसा लड़का वैसा लड़की। नाई मोटका, अम्मा तो सहिए कहत ही कि एक ठो लड़का और पैदा कइ लियो। एक ठो लड़का पैदा कइ लो, यही लागे पैदा कइ लो, आसान बाटे का? एक लड़का में झेल गए, 9 महीना में नौ करम होइ गए, तो यही के नाते अब जब हमार मन कही तब पैदा करब, चाहे केहू का अच्छा लगे चाहे बुरा। ये तार संस्कार हुए, ऐसे बोलबू? हरदम तोरे महतारी मिलत है ना मंत्र, हरदम फोन आवा करत है, तो सिखबे करबू। देख लियो माँ, से बहुत चुप रहन, अब नाई चुप रहब। एमे संस्कार के नाई कोनो वो बाटे। हाँ, और बिटिया है ना, यही नाते बिटिया के दर्द समझतू नाई। अब हमार महतारी हो, बतवइया नाई का? अपने बेटउआ से ना बतियाओ तब जानी, अपने बेटउआ तो हरदम लगाए रहबू सुखे, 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 दूसरे बिटिया, बिटिया नाई हुए। हम जाई थे, जौन हमें कहे के रहा, हम कह दिहन बस। अब वॉशिंग मशीन वशीन कुछ ना निकली, जाओ हाथे से सफाओ। का झिनकुआ के पापा, एकदम हदे होई गए है। बताओ, एक ठो बिटिया हमरे होई गए है। अब तो अपन फैसला अपने लियो। जब तक पेटे में हमरे रहा है लड़का, तब तक हमें खाए बिना तरसवाए दी, खिचड़ी और नेनुआ उहे खियाए, खियाए, खियाए के। आज तक जब से शादी होई गए, तब से अपने मन के जिंदगी नाई जियन, अपन फैसला अपने लेवे लागो। और रही बात बिटिया बेटवा के, तो बिटिया बाटे, हम बहुत संतुष्ट है, अभी नाई पैदा करब। हाँ, जब हमार उ इच्छा कही, जब हमार व्यवस्था होई, तब पैदा करब। काहे से एक ठो बिटिया पैदा करब, हम एकदम झेल गए ही। यही नाते हमरे लिए बिटिया बेटवा एक समान है, जितना दर्द बेटवा में, उतना बिटिया में। और अम्मा कहे तो जो हमार मन कही, तब पैदा करब। एक चीज तो हमहू देख लिहन मोटका कि अम्मा अब आपन राय थोपत ही खाली। हाँ, और जौन मन कही तौन खियइहें पियइहें ना, ई तो गलत है। हमहू एकदम अम्मा से परेशान होइ गए हई। अब महतारी हो कुछ कह नाई पावत ही, लेकिन बहुत ज्यादा परेशान होइ गए हई। वहाँ तोर ऑपरेशन होत रहा तो कहत ही, "अरे काम धंधा ना करिहे, बैठिहे तो लड़िका कैसे वैसे होई नॉर्मल।" तो अम्मा के कुल गलत आदत है, लेकिन हम कुछ कह नाई पाइत, बड़ी हूँ, महतारी हूँ, ई कुल उनके गलत आदत हो। अब यह है, जौने दिन सर से पानी ऊपर होइ जाए, वह दिन जवाब दिए के परी। है, मने बताओ, आपन फैसला अपने ना ले पाओ, हमहू अपने बिटिया से बहुत संतुष्ट है। अब अभी नाई हम बेटवा पैदा करब। कुल हमसे काहे कहा था, जाए कहा उन्हीं से, आज तक आपन फैसला लिया है कब्बो? सही बात है, हमें शुरुए से आपन फैसला लेवे के रहा, इतनो नाई बात माने के रहा है। हम भुलाए गए रहन हमरो मेहरारू लड़िका होई, लेकिन अब नाई, अब अम्मा से कहब कि ऐस नाई होई। अभी तक हम चाहे नून, रोटी, चटनी, खिचड़ी और नेनुआ चाहे जौन खाई लेना, हमार बिटिया एक ठो होई गवा, जौन जिंदगी हम जियन, ओका हम जिंदगी नाई जिए देबे। हे भैया सुखे, हमें माफ कइ दियो। हम बहुत ज्यादा पता नहीं कहाँ से अपने आप में अभिमान ले आ रहे हैं, और अभिमान लाइब गलत है। हमें पता नहीं कहाँ से हो गया, हम खाली अपने बारे में सोचत रहन। हमें माफ कइ दियो हमार भैया, माफ कइ दियो। अगर अम्मा असल में केहू का माफी मांगो तो उ मोटका से मांगो, काहे से मोटका के साथे तू बहुत अत्याचार किहे हो। बेचारी दहेज में वॉशिंग मशीन, कूलर, फ्रिज कुल लइके आइस, गैस चूल्हा, तू आज तक कुछ निकारू ना, आखिर में उ का होई समनवा? अगर यूज होत तो वही का आराम होत। अब बिटिया होई के बा, एक ठू हाथे से नाई धोए मिला तो ओकर ऑपरेशन भय बाटे, मशीन निकार उठी तो उ धोई मशीन। आज तक लड़के पेटे में रहथिन, जौन जेकर मन कहा त खात पियथिन, तू खाए ना दिहू। उहे नेनुआ और खिचड़ी खाली उ बेचारी खाइस। ओकरे बाद हॉस्पिटल में बरबरात हू, कोई बैठी रहत रही तो ऑपरेशन ना हुई, जे सुनी ते का कही बताओ। हमें माफ कर दे मोटका, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। तुम्हें आज तक हम खाली पतोहिए मानेन, बिटिया अपन नाई मानेन। अगर बिटिया माने होई तो ऐस गलती नाई होते। हाँ, तुमसे बहुत बेदर्दी खान काम करवाएन, तहार मन नाई समझेन, जबकि हम महतारी रहन। एकरे लिए हमें माफ कर दो, अब ऐस गलती नाई होई। हम अपन बेटवा पतोह का ई नाई सोचत रहन कि सुमत रहे, प्यार रहे, आगे बढ़ी परिवार। हम अपन मर्जी थोपत रहन, तो हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हमार बेटवा हमरे बारे में इतना सोचत है कि आज तक हमसे कुछ कह नहीं पाइस, जबान नहीं लड़ा पाइस। माफ कर दो हमें मोटका। या अम्मा, हम छोट है, काऊ माफ करी, हमसे ना माफी मांगो, लेकिन आज के बाद सब खुशी मन से रहो। ई नाई कि हाँ हम सास है तो इनसे जौन मन कही, जौन मन कही हमार उहे खइहें, उहे पीहें, उहे करिहें। हमरहू इच्छा, हमरहू मन है अम्मा। देखो भाई बहन, अनजाने में ही हमसे कितना बड़ी गलती हुई है, तो जौन हम गलती किहेन वो आप लोग माता बहन इस गलती कब्बो न करिए। हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए और सब्सक्राइब कर बिल्कुल न भूलिए। तो भाई बहन, हमार वीडियो कैसे अच्छा लगा कमेंट में बताओ, और सब्सक्राइब जे न किए हुए तो सब्सक्राइब करे बिल्कुल न भुलाओ। हमरे चैनल का नाम सोशल क्लब है, और भाई बहन हाथ जोड़ के निवेदन है हमरे चैनल के आगे बढ़ावें, और हमार वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।